कहो, ठेलवा कैसे परा बा? यार, ठेला पर माई बाबू के परा बा, और कैसे परे? एकदम पगलइ है का? पूछा तो ठेलवा कैसे परा, यानी कि कितने रुपये में पाए है? अच्छा, रुपये की बात। अब नया नया ठेला हम निकरवा लीन बाटी, अब केहू सामने भीख मांगे नहीं जाब गाँव में। ना सारे केहू से पहले गाँव मांगे जात रहे ठेला, केहू कहा कि हमार ठेला टायरे खराब होइ गया बा, केहू कहा हमार ठेला पंचर होइ गया बा, और केहू कहा हमार ठेला बराते गया बा। अरे कि अब हम नया नया ठेला निकरवा लीन बाटी, अब केहू हमसे मांगे आवे, हम का बाबा हमार ठेला कोबरे के पूजा करत बाटे। आ गया मांगे, बताई तुमका हम। का सुमित भाई, ठेलवा नया लेहा का? आई गया भीख मांगे। केथा भीख? हमका पता रहा, जब हम नया नया ठेला निकरवाब, सब एस भीख मांगे पहुंच जाइए, यही जनात बा कि बराती नेवता निकल लिखवाए आए बाटेन। कुछ ज्यादा नहीं बोलते हैं, पूछे तो ठेलवा नया लेहा है। आन्हर है का तू? देखात में पन्नी लाग बा, कागज लाग बा, सब कुछ लाग बा तब। अच्छा, एके मतलब नया लेहा है? हाँ, हमर ठेला निकलवा एक हफ्ता होइ गया। नहीं, हम जाने क्यों कम निकल पन्नी लगा ले होबे। हम बकलोल ही है तू। चूती। कहो, ठेलवा कैसे परा बा? यार, ठेला पर माई बाबू के परा बा, और कैसे परे? एकदम पगलइ है का? पूछा तो ठेलवा कैसे परा, यानी कि कितने रुपये में पाए है? अच्छा, रुपये की बात करते हैं। हाँ। तो एस कहा ना, हम ठेला 15,000 के खरीदे है। 15,000 के? हाँ। यार, राजू ने के 15,000 में साइकिल ले लेते बढ़िया वाला। अगर तू पैसे के ऊपर जाते हैं ना, तो 15,000 रुपये खरीद के अच्छी ब्रांड चड्ढी न पाओगे। अच्छा, कहत ही? हाँ, बोला। यार, ठेला दे देते, खाद फेंके के रहा खेतवा में। हमका पता रहा, ऐसे माने भीख मांगे ये मा ठेला। यार, ये लखा भिखारी जिन बोला, ऐसा ठेला बहुत देखे रोडी पे चलत। देखे बाटे ना? हाँ। खरीदे तो ना बाटे। हम कहे, तू खरीदे का करब हम लाइके? हाँ, चाहिए तो कब दे दिए हम खाद फेंके खातिर, लाइए हमार ठेला निपोर ला हमें दुआर खड़ी कइ दिए। वही बूंद दे दे। भागत है कि नहीं कि मार खेद दी तोका हम। जात है बड़का ठेला वाला भाई, तोहरे ने एक ठेला ना है। जाते बहिनी पिकअप निकरवा के लावत ही। एक ठेला ले क्षमता ही नहीं आई, जाता है पिकअप निकरवा भाई। जाते ही क्या के लाव देखे। जा, जा, देख ले तोरो, हम भाग, भाग। एक ठेला निकरवावे क्षमता ही नहीं आई, ये ना हमार ठेला मांगे, जा तन पिकअप निकरवाए, बड़का अमीर भवा बाटेन। इतना निक हमार ठेला बा, ओका चली पहले हम रस्सी से बांध दी, ना करवाइए, मैं चुरा ले जाएंगी। हाँ, सही कहते हैं। अरे रे, हे, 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 रुक, हे, रुक, हे, रुक, हे, रुक, हे, रुक। अरे राम रे, हमार ठेला चोराए ले गया। उ यस भिखारी बन के आ रहे कि हमें पता ही नहीं चला, हमार ठेला चोराए ले गया। हे भगवान, हम तो कंगाल होइ गए। चली का बताई अब हम। चली घरे, अब घरे डांट ना खाई। कनी कौन मन ये लइके लगे ठेले।